ई किथे बिन गोलिया है, ले अपने ओर इधर। ले। हला ला। ले, नहवावत हऊ हमाई। नहाई धोए के बैठी है त। अरे जना पापड़ डाल दे है, जल्दी जल्दी पलट देई, ओइसे बदरी भाखा होत आटई, हवा लग जाई रच के, नवरात्र में खाए के होइ जाए। अम्मा भले छोटकी कहे में हईन, लेकिन लेत हिन त हमरा ही आपड़ पापड़ काहे बनाई ना रे, बनाई ना पतोहिया, महू लेबई। का करत हऊ? ओहो, खचाखच बर्तन माजत हन, खपड़ा से रगड़ रगड़। रगड़ा माई रगड़ा। एक में रही साबुन दई जाई रगड़ा बिना, तबो न रगड़ पावा। या भूसा लइ लइ, खपड़ा लइ लइ करोवत हइन चूल्हा के। एक में रहिन तिनका जंगरई जर गया रहा, अलग होइ गई हैं जब से ना कूद कूद उछड़ उछड़ काम करत हइन। हमसे पहिले ही उठ जइहीं दादा रेसी के मारा। सबेरे जात रहे वॉकिंग करे, त देखे एउ टहरत हइन। छोड़ा कुल पलट देई, चली काम कइ लेई। बुढ़ियो खाए हमरे में हिसाब रहे ओहर ओकर। बरसा जिन भगवान रची मा पपड़वा झुरवाए जाए दे। हम कुछ करीत है त तू अउर आगी मुतई लागत है। जब छोटकी पापड़ ना आए ना तब गरज के बरसा चौचक झुरवाए दे ऐसे ही। अरे मोटका माई पापड़ बनाए हन, कुल दाब दाब पैसा धरेन रहिन, बनाई लिहिन। दुई चार ठे चोराई लेई क्या? नहीं, ऐसे जाए दे, ना चोराउब, लबर झबर बनाएन होइहीं मोटका माई। चलत हई फट से चूल्हा बार लेबई और खाना बनाई लेबई। पहिले थोड़ा साफ कइ लेई। हे मोटका माई, पहिले हम बनाउब। कैसन तू बनाउबू? पहिले हम ये चूल्हा पे खाना बनाउब। पहिले हम बनाउब, नहीं तो बांग चूल्हा फोड़ देब मोटका माई हो। अच्छा, फोड़ देबू, इतना दावक नीमन भई हऊ? जेठानी के तू अदब नाई क्या, तू मोटकी माई, मोटकी माई करे हऊ? जब मोट का कहब ना का? अच्छा, एक काम करा, रुका, बुढ़िया के बोलाइत है। का करिही बूढ़ा? बूढ़ा के मारब। बा, तू तो सबके मारबू। एक काम कर, तू काहे ना तोहइन बैठ जा और सबके कह दे घरे से निकल जाए, भीख मांगे जाए जाए। यही चूल्हा पे तो खाना हम बनाउब। हम चूल्हवा फोड़ देब। कहाँ से बनाउबू? काहे? हाँ। गैसे पे बनाई लेब। हमहू गैस धरे, समझू? का तू गैस धरे हो? गैस धरे रह तू, खपड़ा लइ ले, भूसी लइ ले, रगड़ तू ने। समझू? गैसिये के था बिन धरे हऊ? बचाई धरे, बरसात आवता। अच्छा, बरसात आवता, धरे रहा। ये चूल्हा पे त खाना हम बनाउब। पहिले हम बनाउब मोटका माई। बोलबे ढेर छटंकिया उठा के पटक दे बाबा, जान ले। हमहू बहुत मारा मोटका माई हो, जान लिहू। बा, बुढ़िया ही बड़ी हरामी, बुढ़िया कहत रहे जब अलगावत है त दुई चूल्हा दई दे, लेकिन नाही, कहत हइन तू सब अलगे रहा, एक्कई घरे में रहा और ओकरे बाद एक्कई चूल्हा बे परा। पहिले हम बनैली तब तू बनवा। अच्छा, तब एक काम करा ना, हमरो हिस्सा तू बनाई दे। काहे तोहार हिस्सा बनाई दे? तू बनाई खाई। एक मिनट, हे बूढ़ा। हाँ, बोलाइल बूढ़ा के। कन्नी के यहाँ छोड़ लग टहरत है, नहीं यहाँ आवा। आवे दे बूढ़ा के बताइत है ना। का हाँ, करी बैठा। बूढ़ा? का भरे, कैसे बैठे। फाने? का भरे, अलगौझी कह दहू, और तू हमारा ही में हऊ, लेकिन एकरे वारिस रहत हू। तो का भा, बतिया का? एक चूल्हा बा, कहत हइन हम बनाउब, हमहू कहत हई हम बनाउब। अग्गा हम कहे मम्मी हम बनैली तब तू बनवा। तो का बनवाई दे तू कहन ना। हम बड़ी है तू, तू पहले आरू भतारक लगे हम। कुल पैसा दबाई दबाई धाई लू, हम आए हमका अलगियाई दू। वाह, भले अलगियाई दे, तो हमरन छोड़ा ही नाई भरत रहा। हाँ। एक में रहे तो सोवत रहे, काम ही नाई करत रहे। तबे पैसा दबाई दबाई धरे हाँ, रहू। ले लेबे, लेबे, लाई ले। हाँ। दबाई दबाई धरे हई। तू ही बनवाई देते काहे न? तै बाद में बनाई तै ते कहत रहे तोहर नैहर बड़ा मजबूत बरे, त मंगा नैहरवा से ना। काहे के? तहार नाई मजबूत बा का? हाँ, मजबूत बा का? एक फोन मारब ना, बोरा के बोरा आए। हाँ, त मार ले तू फोन। दोनों जने के नैहर मजबूत बा, त एक काम करा ना, गैसिये मंगा ले जा दोनों जने। एकरे त गैस बा ना, जाए गैस से बनवाई, हम चूल्हा बनाउब। हमार गैस ही चुक जाए, भराउबू का तू? उधरे पे बारिश में काम दे ओकर। एक में रही ते करे कनकटाइया के ना काम जांगर जर गया रहा। हाँ। अब आज देखे 5 ही बजे हम टहरई जात रहे, त टहर के लौट आई रही। जा दुल्हन तू ही बनाई ले, ईंटा जोर ले। हाँ। हम ना तो भले एक में रह काम नाई करत रहे, तू का करत रहू बतावा अपना? हम तो खूब करत रहे। तू कैसन बूढ़ा दुल्हन दुल्हन करे हऊ ऐसे ऐसे? हमार तो ना दुल्हन दुल्हन ऐसे ऐसे कह देता हूँ। तू बड़ी हो जा, ईंटा जोर के बनाई ले ना, का ओकरे जीव लगाए हऊ? ओकरे जीव लगाए हऊ। खाबू हमरे में हिसाब करबू एकरे में। तो छोट है, समझा कर कुछ। छोट है, देखा में तत बा। हाँ, तू बड़ी हऊ तत की ना। हाँ। देखा आन्ही आवता, चूल्हा बार के बनाई ले दे। हाँ। देखा तो कितना जोर आन्ही। पहले हम बनाऊ तब तू बनाऊ। हे भगवान, मार पत्थर दोनों जनी, दोनों जनी अपन समझा। हाँ, तो तू निकला तब बोले बीच में जिन आवा करा, तब का अलगाई दिहू, तब तक कूद कूद दोनों जने का अलगाई दिहू। अपने बूढ़ा खात ही ने तोरे में। कैसे रे तई कहत है कि अलगाई दिहू हमें बिया है, काऊ तू दाब दाब धरे, कौने ओरी धरे है दाब दाब? अरे दाब दाब धरे रहू तबे पापड़ बनाऊ है। ओहो, पापड़ बनैले है, तेकरे आँखिन धस गे। भतार गाड़ऊ नहीं त ऐसे ही पापड़ बने त जर, ऐसे ही सोलग। भतार गाड़ऊ जिन गरिया। नहीं त का कइ लेबू, इहे झड़ुआ के मुँह फाड़ देब, जान लू। त हमहू मार देबै। इहे सीखे हो, गिराई के मारई। माई बाप तोहर ये आज चूल्हा मन हम बारब। हम बारवाई ना देब। कैसे ना बनवाई देबू? मनाई त दिहू, आन्ही आवे लाग। भले आन्ही आवे लाग। तू तो बा पुट्ट से गैसे बनाई लेबू। भगवान करे चूल्हवन जरई। अच्छा, देखू मट्टी के तेल पेट्रोल नाहीं, नाहीं जरई लेबै। भगवान करे तई जरी जो छटंकिया। भगवान करे तो तू जर जिया ने। हेत्तत के देवरान हम नाई सपना देखे, हम त कहे देखे गई रहे नाई माई के ना, पागल ऐसे ऐसे बैठी रही ना ऐसे। हम त कही हाँ देवरान एकदम गूंग बा, बहिर बा, आई जाए, लेकिन एकर गलगल गलगल गाला चले ना, आई जानत रहे, गलगल गलगल करे हईन। हाँ, तुहू तो रहू मोट के भैंसे, हम तोहे देखे ना गे रहे, ना तो पतीर के लियाई होई तो। हाँ, तू हमार माई होई जा तू की, न होई सास होई जा हमार, हम तार पतोह होई जाई। काहे के? काहे के? हमें ऐसे काहे बोलत हूँ? नाही, तू हमें देखे जा तू का? हाँ। अपने जेठौते लाए बैठ गई हो, तू देखे जाए के रहत। दीदी, तू ढेर नाई बोलत हऊ। एक काम कर रे, भतरा गाड़ी ले ताई बनैले, आगी नाई दे। हाँ, लाज नाई लागत बोलत की। कैसे लाज लागे? नंगी है का लाज लागे हमरे? तो काहे दीदी, तू ही गई हो तू? कहाँ गई हो तू? हाँ। बताए होते तई जी नाई होते, हम देवरे लाए बैठ जाए, तई बैठबे जेठौते लाए, बैठबे? हमरे भतारे के लगे सोबे? तनी दूरे से बतिया, मुहनम थोड़ी न बतिया उबू। दूरे से काहे? इहे हम चाप ही देबै। चाप देबू त हमहू मार देबै, समझो? एको शब्द तू नाई छोड़ तू, जेठानी को हम नाई। हुआ। जेठान ऐसे होथिन? तब कैसे होथिन? हाँ। आओ, ये परसों जो मीत दबाई दे, पियाई दे, आओ, आओ सोच कोरवा में पियाई दे तो का? रहे तू मीजे दबावे के। पहले आपन तब मेरे हट, आँखी के सामने से मेरे भाग जो। हाँ, बनाई खाए ही ऊपर पर आई जा तू। इहे बुढ़िया, बुढ़िया कुल कराए, साग लगाई देहे से। इतना बढ़िया दुनो मिली के पटत रहा, अलगाई देहिन है। ऊ त आराम से ऐश करत, ओकर नैहर मजबूत छटपटात ही हम। छिनारी का आन्ही बहे त चूल्हा न बरे। झगड़ा कइले उही के बारे दे होई, तब उ बनाई के धई दे, चोराई के धीरे से मार लेइत। पहले चली कपड़ा उतारी, आन्ही के मारा उड़ा जाता। हे भगवान, इतना तेज आन्ही आवता। हाँ, देवरे कच्छा फच्छा हम ना उतारब। मोटका माई अपने भतारे के उतार लीन, देवर के कपड़ा उतरबे ना किन। ओनहु नदी गाड़ू कहीं भाभी, भाभी, नदी गाड़ू। हर छिनारी के अंगा चड्ढिए भुलाई गई। चड्ढी है, छन्नी में 52 ठे छेद बचा है, चाहिए छान ले। हे बूढ़ा, अपने भतारे कपड़ा उतारी, हमरे भतारे के ना उतारी। तो का उतारे तोहरे भतारे के? जा तो हम अपने भतारे के उतार ले। तू बूढ़ा नहीं साइड ले तू। उन्हीं साइड नहीं ले, जब तू अलगे हऊ तो केथा बिना तोहरे भतारे के उतारे उ? तू ही तो अलगी नहीं आऊ है। अलगे आइन है, तोहर वैसे चल गई रहा। एक में रहू तो काम में करे के जांगर जर गए रहा। हाँ, बरोबर बूढ़ा। अलगे हऊ तो फटाफट, फटाफट राते कैले तू 7 बजे। तब का तोहरी तरह? ऐसे करे हो तू तो का करे अलगा तू? हाँ बूढ़ा, ओकर चल गई नहीं, ठीक रहा, तोहरे चलिए खराब रहा। आइन है, अब इनकर चले कपड़ा उतारे, उतार ले तो हूँ। पानी बरसत, हवा चलत तो। छोटका माई के देखात नाई है, कहाँ गइन है। बहुत हमेशा पटियैती करत हिन न देवरानी जेठानी के। कुल कचरा चलत ही एनही कोरी फेंक देबई। अब आवई आपन बटोरई। चूल्हा बारई गए तब तक कहीं हम बारब, तब ला बटोरा आधा तो हूँ बटोरा। बॉर्डर यहीं पार हम, बॉर्डर वहीं पारो। कह दे बान्ही आई रही, कुल कचरा उड़ गए होए, अपन आवई बटोरई। मोटका माई हमरे कुल दुगारे कई दिन ना, आज महूँ करे दुगारे करब, कुल बटोर ले तब। ई का हुआ, का करत हुई? का हवे, का करत हऊ? हमरे ओरी कुल कतवार कइ दिहू। तोहरे ओरी कब कतवार करे है? आन्ही आवत रही, उड़ के चला गा होए। आन्ही आवत रही, उड़ के चला गा कि कइ दिहू? हम का करे कइ देई? कैसे नोहर से कुल बटोर के लिया यहीं धरत है? हमरे भतारे के चड्ढी रहा, तू तो अपने भतारे के उतार लियाऊ, हमरे भतारे के नाई लियाऊ। का करे तोहरे भतारे के लियाई रे? उ तो तोहार देवर लागत रहे। हाँ, देवर लागत रहे तो का करी? देवर के लग चाटी को। चाटी क्या? हमरे ओरी कतवार ना आवे चाहे। ई किथे बिन गोलिया है, ले अपने ओरी धर। ले। हला ला। ले, नहवावत हऊ हमाई। नहाई धोए के बैठी है त। ऐसे ड्योढ़ी पे चढ़ तोहरे मोहारे के ला बैठे, अब का कइ लेबू? दीदी, हम तो ढकेल देबे। ढकेल के देखावा। ला, छुए बरे में पसर गइन मोट के भैंसे सहिन। तू कैसे तोहर हिम्मत परी हमका ढकेल दिउ? काहे के, जब आए रहे भौजी भौजी करत की देंगे तब ओथा करत रहू। के तोका भौजी कहे रे? हाँ। भौजी कहे ले है का? पुरान हो गया त अलगाई दिहू। भले अलगाई दिहे, तबे तोर फाटा ता पुई पुई। ले। ले चल लेबू आवे। कहाँ आवे, कहाँ भागत हऊ? काहे के? डेराई गयू का हमसे? हाँ। अलगाई गया तोर परपरात का, आटत नान हौदिये नाई भरत तोर? तोर हौदी ना भरे रे। हाँ, कोहवा ना भरत होए, तबे तोर मुड़वई गरम बा। तै त खात हो। भले खाई थे, तोरे भतारे कमाई। हाँ। तोरे नैहरे से आवत है का? तोरे नैहरे से आवत है का? तू त खात हऊ इतना इतना, तबो तोहरे दाना नाई लागता। तू मोट का हऊ भैंसे से तो का इतना चाहत होए। इही झड़ुआ लाए मुँह फाड़ देब वहाँ छोटका, बोलू जिन ज्यादा। ज्यादा हमसे दीदी बोलू जिन। का कइ लेबे तई? अब हम मार देबै। मार दे तू, खड़ी हो आज तू। नहीं तू मार के देखावा। ले। कैसन ला? हाथ उठावे वाली हऊ हमरे पे? काहे के दीदी, डेराई गयू का? डेराई गयू का? छटंकी भरे खाऊ पीट देब। भले छटंकी भरे के हम करत है तोरे ऊपर, ना मार दे दैसे। करे तई हमसे छोट है का, आज हमका पीट दे है? ए बुढ़िया, कहाँ मर गया रे? हाँ, आज बूढ़ा के बोलाई ले। आवत बूढ़ा का करी, आवे दे। का भरे, कैसे का हवे बूढ़ा? हमरा ओरी कतवार रहा, अपने बटोर के हमरा ओरी कइ दी। भले कइ दे है। अबे दीदी मारे विश्वास नहीं क्यों? मारे है ताई ओके। हे बूढ़ा बान, तू गिरा की मार देब, समझू कि नहीं? देखत हऊ? कमजोर भाई हो, सबके मारबू। बिस्कोपड़ा इस बा पहलवान भाई बाटई। हाँ, खाली मोट के भाई साहू साहू देखई में। चट्ट पीट देबई। हमहू पीट देबे बूढ़ा हो। हे, अम्मा के हमरे पीट देबू, मारब अब ना मोहलाल होइ जाए। कहो दीदी, अबे मारे जनानू नहीं क्या? ए लहन बूढ़ा लगियाइन है, ना तो हमसे कायम रहे। त अलगे हो गया, छनछनात हऊ का? तोहार नाई भरत का? तोहार ना भरत हो कोखी। तब तो एको काम ही नहीं करत रहू, सोई रहत रहू। करे जब तई अलगान है, तई आपन देख, हम आपन देखी, बीच में जिन आवतई। काहे दीदी? अबे लात खाऊ सुधरू ना क्या, फिर मारी क्या तुम? मारब अब हाथ जवान के बक। गोती नहीं तो। मारा भी गिरा समझू हम मारतई। हाँ। छटंकी भरे खाइन बड़ी बोलिया होते, बटोर ले हो तो। हेप्पर लाद लेब 2 मिनट में, हेप्पर कन्हवा उठा के धइ लेब। पहले अपन शरीर देखा। हाथ तोड़ी, फेंकी, फेंकी, उठाई के, फेंकी। बोलू जिन, उठा के फेंक देबै अब। हाँ। दीदी, हम तोही मार देबै अगर फेंक देबू त। हाँ, मार देबू। उठा के गढ़ा में। अब आ बूढ़ा तो हो गला, थियाई देबी, समझू कि नहीं? पहले बूढ़ा के सामने मत तो। कमजोर भाई हो। बूढ़ा के मुड़े धोती ना उतरत इनका। हे, इहे ना, इहे ऐसे मुँह में ना देब ऐसे। हे दीदी, हमें तब चिक झाड़ू दा। तोहरे मुहूर दे का? ए, खबरदार से भाई, ऐसे हुल देब, समझो। बटोर ना सकत हूँ, मारे बिना तोहरे फल उतर के बूढ़ा, तू संभारा। हमार माई हम का तोरे सामने मुँह उतर। बूढ़ा के काला जाए तो है। दीदी, तोहरे ऊपर घूंघट नाई बे। ले, नाई लेता ही घूंघट, हाँ। वो तो बड़ी है, हमार माई है नहीं। देखा ना। ए बूढ़ा, पहले तू आपन देखा, समझू कि नाई? हाँ। छटंकी भरे खाई, हाँ। सोचित ना बोली, ना बोली, हमेशा ओका बतिया रहथिन। अब भले छटंकी भरे खाई, तो सी नहीं क्या एहर सुना, एहर, जब ई बॉर्डर बना बा, वहीं पर हमारा, यहीं पर तोहारा। हाँ, तहार बॉर्डर हवई, हमरो ओरी का कूड़ा कर ये कह दू। कहाँ करी? हाँ, उहर फेंक दे हो तू बटोर के। तू उहर फेंक दे हो तू। तो तहिन बटोर ले होते, हाँ, हम कहत हई, चला तू छोटवा रहू, बड़ी रहे, हम गोलिया दे, तो तू कवन फेंक दू? कहो दीदी, अगर तोहे कूड़ा गोलियावे के रहा, हमरो ओरी थोड़ के कह दियो, तोर फेंक दे हो तू। अच्छा। हाँ। अब तोहई छोट रहू, जेठान रहे, फेंक दे हो तू, काहे नाई फेंकू? काहे हम फेंकी? छोट हो जाती ना, इनके नाखून में नाखून पालिश लाग बा, झर जाता है ना। हाँ बूढ़ा, खरीद के दे हो का? अरे नान के बा, कोबरा की नहीं डसत है। हाँ, भले छोट है तो इतना चचड़ी देखा, चचड़ी देखा। हाँ, पहले तू आपन देखा। हमार का भवा, तोसी कम बा का? हाँ, कमर फाद दे, कैसे करे हैं? कैसे ना करी, ले ऐसे ही करब, का करबे? जर। करबू थइये हाथी ये सऊ। हाँ। ये देखा, हाथे हाथे जिन कहू। तहू है जो। तहू है जा, तू तो जरता ही जिनगी जाए। हाँ बूढ़ा, तू तो और मोट कहू। हाँ, भले देखे पातर रही। चिमिरखी ये सब। का कइ लेबू पातर हऊ त? जैसे डंस लई है कीड़ा। हाँ, डस लेबे करब। के तो सहूर होते त उरई। तोरे सहूर बा। जबान लड़ावा ही, ही। दीदी, तू ढेर बोलत हऊ, हम फिर मार देबै। अब हम फिर मार देब तब। जिन देखाओ ना, तब हम ओहना पीट देबै। हम बूढ़ा से मार देबै। हे अम्मा, तू यहीं जा। तू यहीं से निकला, हम एका देख लेब। हाँ। का हौ रे, कैसे नाते फाने है, का हुआ? हाँ, का हवे दीदी? का हुआ? आज तू रही ले। हाँ, आज तू मराई जा। तू मार देबू? कछार मारत हू, चल। आज देखित के मार देत है ना? हाँ, हाँ, मार ले कछार। हाँ। हाँ, चल। आव, आई जा। के के तत के बाऊ जन आई जाए। हाँ, चल। शरीर ये देख के बात करा करा। हाँ, तोहार शरीर तो हाथी के नहीं है बा। हाँ, तोहार? खाई खाई एतना मोटाई जाबू। बस, हाँ। बोल ली हूँ। ऐसे कचरा फेंकब, ऐसे। ऐसे फेंकबू तो हम ऐसे ही मरबू करब। कैसे मरबे? हाँ, कैसे मरबे? हाँ। आई मार के दिखाई दे। करे त केतना मरबे? आज तो का हम लतियाऊ बा। छोड़, छोड़ हमार कहत ही। छोड़ दू दीदी, तू छोड़ दू, छोड़ दू कहत ही। पहले तू छोड़बू हम। तई मार दे, हम बड़वार ही न रे, तो का सोचे चाहे ना, काहे मारे? काहे छोड़ दे, डराई गे? ऐसे ही मारे दीदी, का करी, कूड़ा हमरे ओर फेंक दू। हाँ, कूड़ा फेंक दू, ऐसे कूड़ा फेंकाए। ऐसे कूड़ा फेंकबू तो ऐसे हम कुछ खूस दे। हद तोरी मेहरारू की। हाँ, चला। आउ। हाँ। आवा। तोरे अंदर छोटे बड़े को हम नाई ने। दीदी, तो होई चाहे। हमरे कवनो हम होई चाहे। का छोटे के ऊपर हाथ उठावत हू? तू दुई दाई मारू है, हाँ। दुई दाई चट चट पीटू है। भले दुई दाई मारे, तारे कई बिटियो थूक चुआवत है। तो तहू एक बिया जे, हाँ। हमरे ते एक बिया नहीं, थूक चुआवे चाहे नाक चुआवे रे, हाँ। तो से क्या मतलब? तबे पैदा के हऊ, कबहू हऊ मांगे, कबहू खाना मांगे, उन थूक चुआई दे। तब तोहरे आगे भीख मांगे मार बिटिया ना जाता ही। अच्छा ना जाता ही, हाँ। खोरा लाइक रोज पहुंची रहे। कहिए पहुंची रही? हाँ। मैं कहत है चाची खाना दे दे, अब की मारे मुँह फाड़ गया उनकर। हे बिट्टी, यहाँ आओ त, हाँ। यहाँ आओ बिटिया। हाँ, पूछा। हाँ, ठीक बा। हाँ। यहाँ आवा रानी, कहिया गई रहू इनकरे आगे थरिया फैलावई? बच्ची खेलत रहा त तू ना गई रहू खाना खाए? गई रहू खा? गई रही, देखा झूठ बोलत हई। गई रहे? नहीं। कहाँ गई रही? गई रही, चाहे आज का जबरदस्ती उगलबू का हमरे बिटिया से गई रहिन, गई रहिन? गई रहिन, पूछ ले तूने। काउ दई देहे रहू? हाँ, दाल चावल खाए रहिन, पूछे। जा खेते में हग देहे, उठाई ले अपन, जो खेल बिट्टी, जा। नहीं जा तू उठाई खाना बनाई ना आवे। अरे राम रे राम, तबई अलगा ना हो, तोर ऐसे फाटे। तोहरा वैसे फाटे। जरबे तैसो लग। हम देख खाई खाई अलगाई मोटात ही तई ऐसे। मोटाई जाबू, उठी न पाइबू। 10 घंटा तो उठावे में लागे। भले तोर भतार ना आए उठावे। तब ने जब मोटाई जाबू, लाठी लेके उठी न पाबू, काबू हे उठाओ, हे उठाओ। तोरे लगे ना आउबै लाठी ले भी दे। हे ले, हे, ये माई मोंगरा, इहे माँ छड़िए मुँह हम ना लेबै से। मैं वैसे चौक दे। एक बिया ना थूक चुआवत। भले तहु बिया जो ना। हाँ, काहे के? हम बिया कब? तोसी क्या? हाँ, कब? तहु एक बिया जो। बोले के सहूर हइये ना, चली जाए मुँह उठाए के बोले। हाँ, पहले तू बोले आऊ, हम ना। ऐसे कचरा बहे, ठीक बा। बुढ़िया के बोलाऊ, बात काज कुल बंटवारा होए। हाँ। बुढ़िया के बोलाई, बुढ़िया जाए भाड़ में। वही के लायक तू रहा। अच्छा, तो बुढ़िया के तो लायक हबे की का तोर फाटता? तबे बूढ़ा अलगाई दिहिन। हाँ, अलगाई दिहिन त काहे तै रोवत है रे? ले, ले पोछ ले, ले, चुआ तसिए पोछ ले। तू थूक चुआ राउत का होए? अरे बाप रे, बड़ी पतिव्रता हईन। हाँ, पंडिताई नहीं ने। हमार सगरा थूक चुआ भी। हे, ले हमहू अड़ दी। हे बुढ़िया, यहाँ आऊ आसपास तई। बूढ़ा का आवाई दे। आवाई दे, गाँव भरे का आवाई दे। सब कमाई है, सबके देख ले। तू तो हाथी ए बूढ़ा, आज का अलगावा, हम एकरे में ना रहब, ई जमीन बटई चाहे। अलगिया बूढ़ा, तोहरो ये जीव जरत न हो के। हाँ, अलगियावा। तो तू ही दू जनी हो त अलगियाई दे। अबे हमार मझिलकी परदेस बा। जब सुना, कतर कतर जिन करा, जब हमार मझिलकी आए, तब अलगाऊ, तीनों जनी रहू, तब सामने सामने बतवाई। अलगियाई दो, नहीं भियान अलगियाऊ, जब आई तब अलगियाऊ। कैसन भियान? तब तक हम सब यही मार करी। तब तक हम मार कर। लाठी करा। हे बूढ़ा, तब गिराई मारा ना। लाठी करा, चाहे कुछ तो हईन मारा शेरनी भाई हो। मैं अबे दुनू जनी रहा, एक्कई में बनवा खा, खाली रोटी अलगे बा, घर दुआर ना। हे बुढ़िया के ना मन कहा त पीट देई, खाए हमरे में, बोले अनकरे में। तीनों जनी अही त बाटब सही सब। तीनों जने ना, अगर हमें सगी अलगाव से अलगियाई दो, अही आपन। हम अलगाउब अलगाउब ना, ई चिंता जिन कर। फोन कइ बोलाई दे, अलगियाई दे। कैसन तोहरे अर्जेंट में बाटे भी ना आ जाई क्या तो? और का करी, यही ना? नहीं, नहीं। ना यही तो रहो, खिस्सा हम सब लेब। पतोह बोलउबे न करिही, खाली हम ऐसे ऐसे बनवाइही, बैठ बैठ खाइही एत्ता एत्ता। हमका जिन बोल, अब हमें पीटे है, तब से फिर हमन बोले लागे। ये बूढ़ी के वजह से होता कुल। तो हमरे वजह से होता त का तै लड़त है उसे मुँह उठाए के हमेशा? हाँ। रची कचरा बीने, चुरुक्की भरे कचरा बीने। उठाओ कचरा। तहिन उठाइल बुढ़िया। मारब वहाँ फाट से बुढ़िया बुढ़िया करबू तोरा, नहीं तो। मऊ मारब वहाँ गिर जाऊ। उठावा कचरा तू छोटका। ए बूढ़ा। उठाओ दीदी हो। तू जा बूढ़ा, हम निपट लेब। ना, जब आ जाही तीनों जने तो बाटबू कैसे ने? बटिही तोहर बबुआऊ। हाँ, अब आए कर बिटिया फोन लगाऊ ना दौलत की आए, कहे बटवाई दे। हाँ। ही ही नाई, पहले तू कचरा उठावा, तब ही ही करू। हम ना उठाउब दीदी। उठाई ही तोर पापा, उठावत है कि नाई? मारा दीदी, चाहे जौन करा, हम कचरा उठउबो न करब। ना उठउबे? नहीं। कितनी हरहट है तई, तब आजुक बात अगर ई डरमा डाके, तब जाने रहे। हम यहीं पर दीदी, अगर इहर तू कचरा फेंकू, हाँ। अगर कचरा आए, तब तोहरे मुँह पर फेंक देब। ना खाना बनत रहू, खाना में डाल देब। चला ठीक बा, डाल दिहिउ। हाँ। लेकिन हमार डंडवार वहीं पर जिनी आऊ। हाँ, बापे के ऊपर जिन चढ़ू। का कइ लेबू? कुछ ये मोना मुहूर दे। तोर बाप चोंडहा, तोर बाप टकला है से, जो का करबे? हाँ, तो बाप बेवड़ा। तोर बाप बेवड़ा। तोर बाप चोंडही। आवे अब बहुत बोले लाग है। तई अपने में रहू, हम अपने में। अंदर जिन आऊ, गोड़वा हंसुली से काट ले। जरा अब का करबू? का करबू? का करबू? का करबू दीदी, बोला? तई अंदर आई गए रे। तो का भाई ये? तोरे बाप का? का तोरे बाप का है का? सिनवा चढ़ के ले, चल अपने ओरी चल। चल अपने ओरी निकल, निकल, निकल। दीदी कहता है मैं जिन ढकेला। अपने में चल कहि दे छोटकी। ना जा भाई। हे ई भतरा गाड़ी ने, जो हमार सराप लागे, तै बियाबे ना बझिने रहबे। हाँ, हाँ। तोर सराप लागे, तै तो मोट के भैंसे से आबे। हाँ, हम भैंसे ही रहब, चल ठीक बा। हाँ। तै ऐसे बिच्छी की ना डस करिए नागिन। हाँ। अपने में जो। ना जा, अपने में जो, अपने में जो, यही में रह। अपने में जो, हमरे में जिन आओ, चल। यही में रह। अपने में खड़ी हो। ए दीदी, यही में रह। कहा तही बॉर्डर जिन डाकू। कहा तही दीदी, अपने घरे में चली जाऊ, यहाँ जिन डाकू, बताई देता ही। का कइ लेबू? ला, ये का करबू? ला, ला, ये का करबू? ला, तोहरा में आई जाए। हाँ, का करबू? तोरे हम घर में बोली आई जाए। हम हैया तोहरे दुआर में आई जाए। कुकुर मानती नाई, लुलुआत की चली आवत। हाँ, ताई कुकुर होई जो रे। तोर माई कुकुर होई जाए। तोर माई होई जाए। तोर माई कुकुर बा, हमेशा दौड़ी आवा झोला ले ले। हाँ, ढेर जी। हाँ, नकुरिया माई दे ले। हाँ, कहूँ हुआ नट्टी पोछत आबे, कहूँ हुआ। तोरे मुँह में त नाई पोछे ना। धाई कपड़ा में पोछत से रहबे। चुरुकिया नोच लेबई। ए दीदी, चुरुकी नोचो, हम तो गिराई के मार देब। गिराई के मार देबई। कहूँ ऐसे नोच लेब। छोटे बड़े के रच के वो हम नाई ना नोचे, सीखे रहा, तोर माई बाप ये सिखाए हन ना। हाँ, तोर माई बाप ये सिखा रहे हैं। ले। दीदी, तू बड़ी हरामी हो, मारा तो। ले दीदी। हाँ, दीदी बड़ी मोट काइन घई से मार के चली गई। कब हुआ नटकी पोछत रही, कब हुआ धाई कपड़ा में पोछी, धाई साड़ी में पोछी, फिर जाके उही हाथे खाना बना लेही, उही बुढ़िया से खाऊ ले, कन्नी का फुअर लियाई पतोह, हैं?